ई तो यार इतनी महंग होइ गया है बोतलिया, आज कैसो जुगाड़ चल गया है। 130 एक तो है यार, कहाँ ज्यादा महंगा? अरे तो कस्टमरो नहीं आवत है, कहाँ से लहे ई? शाम तक पिए वाले का डेली देंगे, पिए वाले का खाली भूखा न सोइए। अरे पैसो होइ चाही। अरे पैसो के जुगाड़ होत है, तू काहे घबराता? हाथ होता है ना। हाँ। अब भाई मुर्गा तुरंत आवत है। मुर्गा कौनो मिल गया, ई बात बिहानो जुगाड़ होइ गए। चला ठीक है, लेकिन ध्यान देहे रहा, नहीं तो बहुत गड़बड़ी होबो करत हो, केस करवा जाए तो। अरे यार, का करे? छिनैती कर लीजिए, का करे जब यही कुल सेवार फूली यहाँ, हिम फूल जावे जे के हेर पाए। अरे तो ओकर हुलाई फिर जाने रहा। चिन्हा पर्ची देंगे ना छोड़ा जाए यार। हाँ। तू हो बतावता कहानी, चिन्हा पर्ची देंगे छोड़ देंगे। चला ठीक है, ध्यान दे, लेकिन नहीं पता लाग कि यो ला का थोड़ थोड़ लाई लीन जाए। हाँ, रुका, ठीक है, ठीक लाई लिया, तब तक हम जान थोड़ा देख ले कि आवत है नहीं। हाँ। और यह ससुर रास्ता बड़ा गड़बड़ सड़बड़ दिखात है, जौनी देखा गड्ढे गुड्ढे। बड़ा डर लागत है, कतो चोर उचक्का न मिल जाए, यह सब सारी परेशानी हमका दिखाती है। यहाँ देखा सेवार फूली है, नियारो भैया है। अब चलत ही देखा जाए भगवान भरोसे, जौन होए, अब आगे भगवाने जनिहे। अरे यार, देखा। ये है भाई। कहो, ये है तू? आई, आई यार भैया। अरे आई यार, चाप देता है, देखात नहीं ना अखिया तोहरे। का करी, तोहका सब ना देखाता, रास्तों में बैठा है। घंटिया काहे के लाग गया है? अरे का कहा था है? भैया, का करी, तू सबे रास्तों में बैठा है, तोहका सब ना देखाता है। कहा था है? रास्तों में बैठा, पानी जाए तो जगह है नहीं ने, तू हवाई जहाज साटे जात है। अरे हवाई जहाज न हो, साइकिल आई। अरे साइकिल या ते अखिया देखात है, खुलाए ना है, न तोका एक ही देखात है, पानी के रास्ता नहीं है। अरे भैया, तुहू सब देखे चाही कि आगे पीछे कतौ क्यों देखात है, रास्ते में तो बैठा का करी? अरे तो तोका हुआँ रोके के न चाही। का करी, ब्रेकिया हमार फेल होइ गया रही, रोके तो बहुत कोशिश करे, घंटिया बजती ना यार। ए, छोड़ो, पकड़ा। पहले रुका, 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 पहले रुक जा। हाँ? इनका ही बताया दिया कि साइकिल ठेले से मतलब का होत है। जौन ले आओ, चुप मार, पहले निकाला। पकड़ा, पकड़ा, अब ले आ एक एक जेब में। अरे यार, कौने जेबे में बा? अरे यार भैया, कुछ ना हमरे यार। कौने जेबे में बा? कुछ ना सीधे दे दिया, कहानी जिन बतावा। कुछ ना है। मोबाइल मिली। मोबाइल ये है? हाँ। ले ले, अरे यार भैया, रहा तो ओकर बहुत जरूरी है हमका। अरे यार, हे यार, देख, पकड़, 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 पकड़। चलाओ, निकाला। दिखा दिया, दिखा दिया। कहाँ दिखाती है? सब। अरे यार भैया। चला भैया, हो गया। अरे, औरो जेबवा देखा, हर जेबवा में तो निकलत है। एकर रहा दे यार, नशा बूटी या अपने काम की नहीं। अरे यार भैया, रहा दे यार, दुई पैसा जौन रहन पाया, अब कुछ ना यार। है नहीं, है। अरे अब कुछ ना यार भैया। ए, तेरा की। देखा यार भैया, तू सब हमारे सब ले जा। आज के बाद अगर दिखाए पर हियाँ, तो ठीको न हो, सुना? चला निकला। कहाँ जाता है? यार भैया, ऐसा करते हैं। हाँ। देखा, एक जेबिया से लिखा रहा, दू जेबिया से लिखा रहा। हाँ। एक ही जेबिया औरत हमका दे जा कुछ। ई सब काम ना, ना सीधा आया है, अब ऐसे। अंदरवन देखा यार। अरे यार भैया, अब ना है। ए यार, 2 रुपया रखे हैं, दे, दे। दे, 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 अरे यार, यह दे जा हमका। मोबाइल रखा, पैसा रखा। अब एक काम करे, सीधा देखा था रास्ता ना। हाँ, सीधा देखा हाँ, ऐसे सीधा निकले। ई तो हाथ छोड़े ना है, ना दवाई पैसा लेत ही। अब क्यों कुछ कहा ना? जौन हमरे फूट फाट गया है, का दवाई होए। अरे तो कुछ तो हमका दे दे, खर्चवा बर्चवा का सब ले लेता है। 2 रुपया दे है, टाफी खाया। चला एक काम करा हो, हाँ। 50 इनका दे दिया जाता है रिश्तेदारी, कुछ खाए के ले ली हैं लड़कियन का। और अगर केहू से बताए ने, साइकिलियो छोड़ लौटानी। नहीं यार भैया, केहू से ना बताओ, के सांस न ले हम। सांस न ले। अरे सांस न लेंगे तो मर जाएंगे यार। वो एक आफत है। बतावे वाली सांस, अरे हम केहू से बतावे वाली सांस न ले। हाँ, तो इतना कुछ कहबे न इतना ध्यान दे रहे हैं, नहीं साइकिलियो न रहे ही। नहीं यार भैया, केहू से न बताओ, दे देता कुछ खर्चा बर्चा हो जाता, ले लिया। जा, जा, चला जा। मोबाइल हमका बहुत है। मोबाइल कहाँ देब अब? खत्म। कौन वाली यार? अरे यार भैया, मोबाइलिया हमार बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे यार, यही मोबाइल पचासो न मिले, जा, जा यार। दे दे, दे दे, दे चला, बस पैसा ले ला, बस कर जा। और सुन ला, दवाइन के पैसा ले ही। ठीक है भैया। एक ही आया कि एक ही पानी के रास्ता नहीं, तू हवाई जहाज साटे जाता है। भैया, एक बात बताई। हाँ। तू सबे बहुत कच्चा चोर है। ईमानदार चोर है हम, ओस नहीं लूटित के मनई हाय लागे। नहीं, बहुत अच्छा काम करत है। ये है कि हम केहू से बताउब ना। हाँ, बताया जिन। ये उससे ना बताओ। बताया जिन, नहीं जानता है, एक मनई को अबे वह निहुराए ही। नहीं, केहू से ना बताओ। अबे जनता नहीं। जा, ये इतना जात है, अबे दवाई लेबे। 1200 हो गया है। हाँ, 1200 हो गया है। और यह है कि बहुत मेहनत कमाई आई। अरे, मेहनत के का करी? चला भाई, तो पीबे खाबे, हम सब पची जाए, का करे क्या है? देखत है, एक ठी लेहे रहे, हम सब पचावा ठीक है, लेकिन भैया, अब हमका जाए दे। केहू से बताया जिन नहीं है केहू से ना बताओ। जा। ही, ये गाँव में तो बिल्कुल जिन सांस ले है। वही गाँव में जाता है, वही गाँव में जा, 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 जल्दी जा। लेकिन बताओ ना केहू से। अब बताए देबे, साइकिलियो जाए। ओमे का है? नहीं, केहू से बताओ, अब हम जाते हैं। जा, जा निकला। जा निकल जा, जल्दी निकल जा। जा निकला। मोबाइल रख ले कायदे से। नहीं भैया, सब कायदे से रख ले ही। हाँ। और हम जब अब केहू को देखब, तो उतरिन के जाब। हाँ, ध्यान रख। सबक दीन क्या है? हाँ, यह गाँव में बहुत चोर हैं। आज नहीं यह गाँव के हैं कि दूसरे गाँव के हैं, मारन हमार जौना सब लूट लेहेन। इतना सोच विचार के चला रहे कि चलत ही कुछ लड़कियन के आवत कि पैसा कौड़ी देबै, अब सब हमार लइ लेहेन। अब हम केका काव देई, काव न देई। बड़ा चोर है यह गाँव में। मामा आई गया? हाँ, आई गया। बिस्कुटवा लाया? बिस्कुटवा? हाँ, बिस्कुटवा बजट पर गया। का भा? बिस्कुटवा लखत है? हाँ। मामा के ना सोचा कि कैसे मामा आवत है। का भा? ये का ना पूछा मामा हाल चाल ठीक है? का भा मामा, का भा? भवा, का नाई भवा, का पूछा? का भा पूछत ही? बस उहे बिस्कुटवा चाही, टफिया चाही। ये का भा पूछत ही? का बताई का भवा? का भा? कुछ पूछा जिन का भवा? का भा? अरे पहले जय राम के जय राम। तो पूछा का भवा? ई पूछा का ना भवा? हाँ, हाल चाल ठीक बा? चाल ठीक बा, लेकिन हाल ना ठीक। का भा, का हाल कमी हाल चाल का में? बताई? हाँ। पूरे गौना में आवत रहे। हाँ। तो हाल गाँव बहुत बेकार है। तो हाँ, वह हाल तो नहीं भाई कि पट्टीदार पड़वा गाँव था पाका, एक अब मोहड़ी होता नहीं हमार अब। अरे मोहड़ी की बात करता है, तो हाँ, गाँव बहुत बेकार है, बहुत रद्दी है। बहुत रद्दी है। अरे यार, वही रास्ता में आवत रहे, चार ठी रहन, जौन अटे सब जौन कुछ रहा, सब सारे लूट लेन। सब वहीं मिल गया, नरवा के लगा। और जौन कुछ ले रहे, सब लूट ले, सब ले ले। तो है, ऐसन गाँव है। ऐसन गाँव है कि अब बैठा तो काफी, ठीक है, बताया तो लूट लेन, अब हम खोज करब। के है ना, बड़ा गुंडा हो गया है। लूट लेन तो आए। ए, हम जानत होई तो हम अउबे न करी, का करे आई तब वहीं संझवा की। यो सही कहा था। लेकिन ये है कि है बहुत रद्दी गाँव है। अब ओका खोज करब। जय राम। जय राम। जय राम। ध्यान है? ध्यान है। भुलाया ना? नहीं, अब कबहूँ जिंदगी में न भूला। ध्यान करे रहो। एकदम ध्यान करे रहा, अब कबहूँ भुलाबे न करब। ए, इनको पानी खूब मिला याद दे। रहे। मामा का। हाँ। ये नहीं रहे, जो छोड़े नहीं। ये नहीं? हाँ। भाई जो जन्मिए कहन का? हाँ, नहीं रहे नहीं। लेकिन इनसे बताया जिन। हाँ। नहीं तो अबे पैसवा का हमारे साइकिलियो जाए। और तू वैसा करा। हाँ। और हमका लिया चला, अपन गौना ढकाई दे, हम जाब, अब चला। हम रुकब ना, हमका विश्वास ना आया। अच्छा। अब दा तोहार भला करे। के अब छोड़ ले घरा? हमका विश्वास ना आया। कैसे नहीं विश्वास आए? अरे यार, रतिया के सारे के आए कि जौन अटे पता लाग, मरबो करन, साइकिलियो लइ जाए। हमका जब देखा तो हुआं छोड़ लेहन, हियां दुअरवो आए यहाँ। अब हमका भाई, हमार हालत खराब ही है। हमका उठा, हमका तुरंत हमरे आपन गौना डका दे, बस हमका नहीं दे दिया यार। चला, चला। उठा। बैठा। अब हमार जिम्मेदारी है साइकिल के यहाँ। हाँ। अब एकदम बिंदास सोवा तो। का जाए देबे नहीं? हाँ? नहीं देबे? नहीं? हाँ। अरे जब जाए तो देब ना। हाँ, जाए फिर दे, हाँ? हाँ। जिम्मेदारी तो है, हाँ, है? जिम्मेदारी बा हमार। ठीक है, फिर तब तो रहते ही।